का मेलू भैया? का हो? का झूठे परेशान है मर्दवा, मनई खोजे करे, मनई मिलते नहीं, पानी करते, झूठे पैसा लगावत है। हम तोहरे गाँव के भरोसे ना है मनई के, अगले गाँव में हम मनई करे है, अब हम मेड़ बान्हत है, पानी के जोताई हमार बैठी। मनई मिली है? पागल है का? तब चूतिया है हम जौन खेतवा में मरत है। तुहे मनैया हमहू देते, हमहू बैठवा लेत। अरे पहले हम अपन बैठवाई, कब तोहे दे दिया ये। को मर्दवा, अगले गाँव में मनई खाली रहन का? अरे हमें मिल गए। अच्छा। आए हैं नहीं, हमें दे देते, हम बैठा ली। हम ये ससुर अकेले परेशान है। का रे जुगनुआ? का बाऊ? तू चाहता सरऊ बाप पूत चल के धान बैठा ली, मनई मिलत ना है, मेलहू पतन कहाँ मनई पाए, दूसरे गाँव से बोला के लाके धान बैठवावत है अपन। दूसरे गाँव से मनई बोला के धान बैठावत है? तब का सारे उन्हें मनई मिल गया, अपन धान बैठवावत है, हमें मनई नहीं मिलत है। बाऊ तू चला खेते, अब तोरे खेते में मनई पहुँचत है। हाँ, काहे तू मनई गाड़े है ना, उखाड़ के फेंक देब हमरे खेतवा में। अरे मर्दवा, पागल वाली बात मत कर, तू पहले खेते में पहुँचा। मनई भेजत है? हाँ। ठीक, हम चलत ही खेते में। केउ बाटे? ए भैया, घर में केउ बाटे हो? ए भैया। का चाचा? भैया, तोहर बाऊ कहाँ गए? बाऊ हमार धान बैठवावत हैं। धान बैठवावत हैं? हाँ। उनका लड़िका देखे आ रहे बियाह करावे बदे। लड़िका देखे आ रहा? हाँ। यहीं रुका, हम बाऊ को लाके लेके आवत है। जा लिया का बा। हे बाऊ हे, बाऊ हे हो, हे बाऊ। का सारे? घरा मोके देखे आए हैं, चला। कहाँ चली घरा सारे? हम अगले गाँव में से मनई बुला के लाए है, मेड़ बान्हत है, धान बैठवाए कि घरे चलब हम? अरे बाऊ, चल चला, नहीं मोर बियाह नहीं, न चल ये तो। रहा सारे, तो हम बड़े मुश्किल से मनई पाई, पहले धान बैठवाई। मोर बाऊ, चल चला। चल सारे, अच्छा चल। सारे तो हमार धान न बैठावे देबे, हमें लागत बा। जय राम भैया। जय राम भैया। और बताओ, का हाल बा? एकदम बढ़िया बा भैया। हमें केउ बताएस कि तोहार लड़कवा सयान होइए बाटे, ओकर बियाह करे चाहत है, उही के हम देखे आ रहे। अरे भैया, ये तो हमार लड़कवा देख ले। लड़कवा ठीक बा भैया। ए सिंगन, जा घर से पानी लावन है। और भैया, कुल ठीक ठाक हो? कुल ठीक हो भाई। धान उन बैठत बाटे? हाँ, धान बैठत भैया, खेतवे में तो हम रहे, मनई आवत है, फरुआ वहीं छोड़ के आए हैं हम। अच्छा। ले भैया, पानी पिया। बड़ा घाम बा भैया, बड़ी परेशान। घाम बहुत तेज बाटे भैया, अब 10 मिनट ही सुस्ता लेबे, फिर जाबे। सुस्ता ले भैया, तनी एमे जाए के रहा धनवा बैठवावा, चला कौनो बात ना, सुस्ता ले। अब बा जाया बैठवावा, कौन अकाल धरे बाटे। ठीक। चल ले जुगनू घरे चल। कैसन चल ले जुगनू घरे चल? अरे मेलू भैया, ये हमार लड़िका है, तू अपन धान बैठावे बदे मनई पाई रहे, हमें मनई मिलते नहीं। गए न सरऊ घरे घुर के, कहतन जाती है मेलू चाचा के यहाँ, कह देब लड़िका देखे के बहाने आई, उन लोग चला यहीं बैठा रही है, तू अपन धान उनके मनई से बैठवा ले, ओकर बाद आया बता दे, दोनों बापू चल दे। अरे साले, धान बैठवावे बदे त हमरे साथे इतना बड़ा दोगलापन करे है। अरे मेलू भैया, का कहीं मनई मिलत ना रहे, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जना हमार धान बैठ गए। जा सरऊ, अब की बैठवा ले, जीवन में तोहार मनई न मिली है, हमें फिर मनई मिली है, हम जाती बैठाई। जा बैठावा यार मर्दवा। चाचा गोड़ धरत है। खुश रहो भैया सोनू, खुश रहो। बैठ, कहिया आए? बैठब ना चाचा, हमरे बाबू के तबीयत खराब रहा, नहीं देखे मारे चला आ रहे। अब तो ठीक है, हम कहे तोहरो हाल चाल ले चली। करे भैया सोनू, ते गए है शहर परदेश में, बढ़िया से पैसा कमात है, तोरे घर दुआर बनिए, गाड़ी घोड़ा ले उठल, हमरे झिंगना को ले जाता, चार पैसा कमात, हमरो गरीबिया दूर हो जात। तो तोहे मर्दवा हमरे बाबू से हमार नंबर लेके फोन करे के चाहत रहा ना, अब तक पता न कितना पैसा कमाया होत हमरे साथे। ए भैया, हम बहुत बड़ी गलती करे, बोलाए देत है, अब की लियाए जा। अब की ना, अब्बे के हमरे साथ में चल चले तब। अच्छा ठीक हो। ए झिंगन, झिंगन। का बाबू? जो अपन बैग वैग में कपड़ा भर ले और जो है भैया के साथे कमाओ। हम 1 घंटा बाद आवत, हमरे साथे चल चलता हूँ। ठीक। ठीक। का चाचा, भाई झिंगना तैयार ना होवे का? तू आइए भैया तैयार होके। हाँ। रुका, बुलावत है। ए झिंगना, अरे सारे घर में सजबे करबे, जाबो करबे, अबे जल्दी। खुश रहो, खुश रहो, जो। अरे टिकट के पैसा वैसा दे आए के? अरे हाँ भैया, हला ले, टिकट कटाए ले, बढ़िया से के बैठा के लेके चला जाया। ठीक चाचा। ए चाचा। का भैया, कैसे लौट आए? अरे चाचा, हम 500 रुपया बचावे के चक्कर में टिकट ना कटा, ट्रेनिया में वैसे चढ़िए, समनवा टीटी आवत रहा, हम तो कूद के भाग गए, झिंगना सरवा पकड़ा, ये लइयन पुलिस के दे देहन। करे सारे, नया नया लड़किया रहा, ओकरे साथे तय रहे होते, अब पुलिस वाले पकड़ लेना, अब हम का करब? अरे चाचा, कहे हैं जा जल्दी लिया के आओ, छोड़ा ले, नहीं तो हम चालान काट देब। करे सारे, जब पैसा दे रहे, टिकटवा काहे ना कटाए? अरे अब कुल छोड़ा, चला पहले कुल छोड़ावा। साहब, है इनके बाबू के लिया के आइए। चाचा, तोहार लड़का ट्रेन में बिना टिकट के यात्रा करत रहा, अब एकर हम चालान करम। साहब, हाथ जोड़त है, हमरे लड़का के चालान मत करा, छोड़ दे, नासमझ हो अबहिन हमार लड़का साहब। 10,000 रुपया फाइन दे के छोड़ देत हई। 10,000? हाँ। साहब, हम बहुत गरीब मनई है, 10,000 रुपया कहाँ पाइब? अरे चाचा, कत्तो व्यवस्था कर, पहले अपन लड़का छोड़ावा तू। ठीक हो साहब, हमरे लड़का छोड़ा, हम पैसा लेके आए हैं। चल बाहरे निकल, दोबारा ऐसन गलती मत करे। अबे भैया। साहब। चल, अब हमरे साथे चलते हैं। कहाँ तोहरे साथे जाई? सारे, आज के बाद हमार लड़का कमाए ना जाई, घरे रही। एक हमरे लड़का सारे लागत फंसाए दे। सरऊ 10,000 जुर्माना भरवाएन है। लावा दा साहब, हमार हिस्सा दा, हम चली। यार, एक ठे बुक्की लइके आवत है, उम पैसा मांगत है, चार पाँच ठे लइके आवा। अरे साहब, एक दिन में एक लइके आवत ही, कम 5,000 कमा लेत है। ले पैसा अपन पकड़, 5,000। बिहान फिर लिया के आइब। ठीक। अरे चाचा, कहाँ जात है बड़ा हाली हाली? हे सोनू, एक ठे हमरे लड़किया सारा महालतखोर हो यार। भगवान एक ठे औलाद काव दे देहन, उ सारा एकलौती के नाते जवन चाहल हमसे उहे करावाला। का भाई? कहा बे एक ठे हमें चार चक्का खरीद के दे, उहे जाती खरीदे। चार चक्का खरीदे जाते हैं? हाँ। ए मर्दवा, इतना पैसा तोहरे कहाँ से आई है? अबे सोनुआ, इतना मरियल हम ना है कि अपने लड़किया के एक ठे चार चक्का न खरीद के दे पाई। चार चक्का खरीदे जाते हैं? कैसन बड़ा लपकल घरा में जात है? सरऊ, तोहूँ इतना दिन से कमात है, हमहूँ इतना दिन से कमात है, आज तक कुछ उखाड़ ना पाए। मेलू गए ने चार चक्का लेवे अपने लड़का बदे। चार चक्का लेवे? और का? भाग मर्दवा। सरऊ, हमार दिमाग खराब हो जाए, हम जाते कोनो उपाय करब, ओकर चार चक्का ना ले पावे, कहत है भाग मर्दवा। कौन उपाय तब करबे? करत है हम कुछ। हे बाबा, हम बहुत परेशान है। का भइल बच्चा, बतावा, तोहर परेशानी के हल निकारब हम। बाबा, हमार पट्टीदार और चार चक्का खरीदे जात हो, ऐसन कुछ करते, उ चार चक्का न ले पाओ तो ओकर नाश हो जात, नहीं तो हमरे हार्ट अटैक हो जाई बाबा। बच्चा, अगर तू चाहत है तोहार पट्टीदार चार चक्का न खरीद पावे, ओकर नाश हो जाए, तू हमें कम से कम 50,000 रुपया द्या। बाबा, आपन ना नाश करावत ही, ओकर नाश करावत ही। अरे, एकदम तू चूतिया है का? 50,000 रुपया ले पूजा पाठ करके ओकर नाश करब, तोहार ना नाश करब। बाबा, कुछ कम कइ ल्या। चला, तू हमें 20,000 रुपया दे दे। ठीक, ठीक बाबा, हम 20,000 रुपया भैंस खरीदे बदे रखे ही, लेके आवत ही ने। जा, लेके आवा। ए झिंगन, झिंगना रे, ए झिंगना। का चिल्लात है मर्दवा? का रे सारे मेहर बसुअन, ये घर में का घुसा हुई? 20,000 रुपया रखे ही, भैंस खरीदे लेके पड़ते। भैंसिया कैसे खरीदी है? भैंसिया गइल भाड़ में सरऊ, चार चक्का खरीदे जाते हैं, हम चार चक्का सुरा करम में खरीदे ना देब, लेके पड़ते। ठीक हो, लेके आवत है। लेके आवत सरऊ, अगर पैसा ना दे तो खेतवा ही बेच देब। खेतवा ही बेच देंगे। लाओ। ले बाबा, पूरा 20,000 रुपया हो। ठीक बाटे बच्चा, तोहार कल्याण होइए। उनकरे घरे जाके तू देख के आवा, एजेंसी पर से उन्हें गाड़ी ना मिलल बा, उन खाली हाथ आयल हैं। ठीक बाबा। कल्याण हो बच्चा। ए झिंगना, झिंगना, कहाँ घुसुर गया थे सारे? अब का है? सरऊ, बाबा 20,000 रुपया दे का है, बाबा कहेन है, उन एजेंसी पर से गाड़ी लेके ना हुए, खलिया हुई, चला देखी लेहन कि ना लेहन। चला। का हो चाचा, चार चक्कवा खरीदा? हाँ, खरीद के लाए। कहाँ बा? लेके आवत है। लेके आवत है? देख ये बाय। ई ले आए? और का सारे? 100 रुपया के गाड़ी लेहन, तू गया 20,000 बाबा के देख चला आया। चूतिया सारे, हमारे इतना बड़ा लड़का बा, इतनी बड़ी गाड़ी नहीं ले तो का जहाज ले? तू मर्दवा घर गोड़ नहीं बा। अबे झिंगना, ये बैठा है, पार्टी उटी ना करबे? बा, मतलब कमाई धमाई यही बे ना कर, पार्टी पन के करी। कमाई धमाई यही है ना, हाँ? ना। का रे सारे, हमहू ना कमात धमात ही, तहू ना कमात धमात ही, कैसे बीती सारे हमने के? हमरे खुदे समझ में ना आवत हो। हम तो कहत ही चल सारे एक ठे बंदूक खरीदिया, चोरी करे शुरू कर दिल जाए। चोरी करिया? और का? बंदूकिया कहाँ से मिली? चल हम बतावत ही, चल। हे चाचा। का भैया? बंदूक धरे है, बंदूक? बंदूक? हाँ। को मैं तो यहाँ कहाँ बंदूक मिली? तो सारे चुप रहो, तोके का मालूम? हाँ भैया, एक ठे बाय। दा चाचा, कितने का हो? 300 के। 300 के? हाँ। यार, मोरे पास 10 रुपया, तोरे पास कै रुपया हो? एक्का रुपया ना हमरे पास। अच्छा चाचा, आवत है। का रे सारे, तब कैसे खरीदिया? बिना बंदूक के कमो ना चल पाए। हम का जानी कैसे खरीदिया है? एक काम करबे का? बतावा। पूछी इनके यहाँ कौनो काम होए तो इनके यहाँ दिना भर काम कर दिल जाए, 300 रुपया दे दिया, वही खरीद लेल जाए। चला। ए चाचा। का भैया? तोहरे दुकान पे कौनो काम ना होई हमने लायक के? काम तो बा भैया, लेकिन हम पूरी दिहाड़ी ना देब। कितना देबे? आधी दिहाड़ी देब, 150-150 रुपया। 150-150? हाँ। का रे सारे, 300 थोड़ी रे। ठीक हो, कर लेब। चाचा, हमने कह लेब। जा हुए गोदामी में हमरे कुल गत्ता इकट्ठा कर दे, एकरे बाद तब आवा, पैसा देब। ठीक चाचा। चाचा, तोहरे गोदामी में जितना गत्ता खाली रहा, कुल एक ओर धर दे है। पूरा काम होई ने? हाँ चाचा, एकदम साफ सुफ कर दे है। ले अपन पैसा ले ले जा, ले 300 ले ले जा। ठीक चाचा। चाचा, ये 300 रुपया पकड़ा। का करे? वो जौन बंदूकिया हुआ दादा। अच्छा ठीक, ले ले, ये खेला। ठीक चाचा। हे बाबू, जा खाना खाए आवा। खाना खाए हम ना जाब, तै दुकान देख भैया, हमरे बार बार पेशाब लागत बा, हम पेशाब कइके आवत हई। जा। हे लड़के, तोरे दुकान में जितना माल पैसा वैसा निकाल के दे दे, तो हम गोली मार दे तोके। हे भैया, गोली मत मारा, पूरा पैसा ले ले। का रे लड़के, तोने बंदूकिया फेरे आए है का? बंदूकिया फेरे आए है? ए सारे, 300 क हमहीं से खरीद के लाई है ने बंदूकिया बहिन के। अरे बाबू, फेरे ना है, सारे हमें लूटे यार, पकड़ा सारन के। मार झिंगना। अरे झिंगन, रोक, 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 चाचा देखिए इतने बैठे हैं। का हो चाचा? का भैया? कैसन ये पुलियो बैठा है? अरे सवारी अगोरत है यार, कौनो टेम्पू वम्पू अउते ना है, बजारे जवैया है। बजारे जवैया है? हाँ। अरे तो मर्दवा जवानी वैसे लंठईपन में बिताए दे, अगर कमाए धमाए होता तो हमने के गाड़ी खरीद होता। तोहरे उमर में हमने चार चक्का ले, देखा दू चक्का बुलेट ले है। तो सारे बुलेट ले है तो अपना बदे ले है ना, जाता काहे तोने हम्मे ऐसे का कहता, हम थोड़ो कहते हम्मे बैठाए चल। अरे कमाए धमाए होता जवानी में तो तोहू खरीदे होता ना। चल तोने कमात है तो अपन लई चढ़ा, हम तोने से ना कहते कि हम्मे बैठा के लई चला। तू तो चढ़बे करब। जा चढ़ा। को मतलब कहीं लिया लेते हैं? लिया चली? हाँ। ए दादा, आवा बैठा, हम लोग चौराहे पे चलते, लिया चली तोहें। नाहीं रहा दे, हम तोने बुलेट पे ना जाब। आवा बैठा मर्दवा, आवा, चल, चल, चलते ही वाला बैठी जा। अरे जा तोने जा। आवा मर्दवा, आवा, आवा। जा बे सारे तोने और बीच में कुछ कहे लगबे। नहीं, कुछ ना कहा, बैठा, बैठा, आवा, बैठा। बेइज्जत करत है सरऊ नहीं तो। बैठा। चल झिंगन। ओ यार, अगवा पुलिस वाले चेकिंग लगाए हैं। चेकिंग लगाए हैं? हाँ। बस पुलिस वालन के देख के गांड फाट गया, चलत है दुनू जने लाइक बुलेट। यह हमें जौन कहत है कि जिंदगी भर घूमे, हम घूमे ना आए, व्यवहार बनाए है। चला हम पीछे बैठा है, अब बस साहब कुछ ना कहिहैं, कहिहैं जा तोहन लोग। व्यवहारवा है तोहर चाचा? अबे चल के तो देख हमार व्यवहार। चल झिंगन, अच्छा तो। तनको चिंता मत कर, चल। ए लड़का, रोक के, रोक के, रोक के। हेलमेट कहाँ बा? साहब, हेलमेट ना लाए है। लाइसेंस दिखाओ। लाइसेंस घरे बा। गाड़ी कागज दिखाओ। कागजो साहब घरे बा। कुछ ना ले बाटा? ना। अब तोहर गाड़ी सीज करब। अरे साहब, तुरंत सीज करा, जब सारे एने कुछ ना ले हैं तो। गाड़ी पर उतर। ओ चाचा, तू तो कहत रहा हमार व्यवहार अब छोड़वा दे तुरंते। सरऊ लोग बुलेट ले कूदत रहे, अपने जवानी में कुछ ना करे, हमार जवानी बुढ़ौती देखत रहे। अब सारे छोड़ावा हुई अपन बुलेट। साहब, तुरंत सीज करा एके। जा, अपने कोर्ट से छोड़वा ले, जा। अरे माई। का भैया? अरे बाबू, कुल नेवता बांट दे। का रे सारे, एक ठे कैसन बचाए लाए? अब हमरे बस के ना बा, इतना तेज घाम बा, जान जात हो। का रे सारे, त केहू के नेवता ना दे होते चलल होत, गवहिये के नेवता ना दे, उ तो सरवा बात बात में नाराज हो जाला। बाबू देखा, हम दे ना पाइब, नेवतवा उन्हें भेज दा, हे ले फोन करे थे, उनसे बतिया ले। अरे सारे, उ फोने से मानी ना, नाराज हो जाई, तै बलकुन और कत्तो मत पहुँचाए होते, गवहिया किहाँ पहुँचाए होते, उ इतना दोखी मनई हो सरवा, अइबन करी बियाहवा के दिना। देखा बाबू, हम दे ना पाइब, हाथ जोड़ थई। चल सारे, अच्छा फोन कर। केकर फोन आई है? अरे, हेलो। हाँ भैया, हम झिंगन के बाऊ बोलत हई, गवहिया। हाँ, बोला। ए भैया, झिंगना तोहरी किहाँ नेवता लग गए रहा, ओकरे इतना घाम लग गए, बजरिया में से लौट जाए, बहुत मूड़ पिरात हो। अरे, तो घाम लग गए तो हम का करी? ए भैया, नेवतवा हम व्हाट्सएप से भेज देत हई तोहरी किहाँ, चलल जरूर आवे गवहिया। हमरे घरे नेवता लेके अइबे तबे हम चलब, नहीं तो हम जाबो ना। ऐसन काहे कहत है गवहिया, चला आया, बहुत परेशान हई हम। हम ई कुल ना जानित, बिना नेवता के हम ना आ सकित। चला ठीक हो, ना अइबे त हम नेवतवे लेके आवत हई। हाँ ठीक हो, लेके आवा तब आइब। ठीक हो। के रहा रे? ससुर जी रहेन। का कहत रहेन? अरे उनके उहे बियाहवा पड़ल रहन, कहत हन नेवता हम व्हाट्सएप पर भेज देती, चला आया बरतिया। हम कहे बिना नेवता के हम ना आइब, हमरे घरे लेके आवा तब आइब हम। का रे सारे, उतने दूर से का करे, काहे चलल जाते? पागल है का मर्दवा, घरे नेवता लेके आइए तब संबंध बनी कि मोबाइल से कह देना, व्हाट्सएप पे भेज देना तो संबंध रही? कौनो खत्म हो जाई संबंध रही? जा सरऊ, चाहे मत जा। बैठ मर्दवा नहीं तो। चल झिंगना, तैं यहीं रहो, हम जाती भैया गवहिया के नेवता दे के आइब। कैसे जाबे बाबू? अब चला जाब कैसो, का करब? एक काम करा, तू नेवता ले ला, चला पीछे बैठा, हम लेके चलत हई। चल सारे, वो ना मानत हन, परेशान करत हन, चलही के पड़ी भैया। ले गवहिया, हम नेवता लेके आइए, बराते जरूर आया। अरे बाबूजी, अपने हाथे से लेके आए, अब तो जरूर आए। आवा समधी भाई, पानी उनी पी ले। का पानी पी ले भैया, इन्हें व्हाट्सएप से हमार लड़का नेवता भेजत रहे, ना मानेन, लियाए के आवत रहे, एक्सीडेंट होइए रास्ते में, ओकरे चोट लग गए, हॉस्पिटल भर्ती करे हई। जाई पहले अपन लड़का देखी कि तोहन लोग के देखी। ए बाबूजी, हमसे बहुत बड़ी गलती हुई, हम तोहार मजबूरी समझ ना पाए। काहे के मजबूरी समझबे भैया, जब हमार सारे साढ़ू और हमार जीजा रिश्तेदार ना समझत हैं, तू काहे समझबे? तू तो हमार दामाद है ना, तू मूता जितना पेट्रोल मूते खोए। हे बाबू, चला संगे चलिए अस्पताल में पहले। ए झिंगन, झिंगन, ए झिंगन भाई, झिंगन। का चिल्लात है? अरे सारे, इतनी गर्मी पड़ा तो घर में का घुसरा है? तब कहाँ जाई, बाहर में बैठे? मर्दवा, रोडे पे मनई डोलत हन, कितना भूखल पियासल हन, चलता दान पुण्य कइया कुछ। दान पुण्य कइया? तब का, 100 रुपया लावा चंदा, चली सरबत उरबत पिया चौराहे पे। हला ले 100 रुपया। ले। चल, तहूँ चलबे? चला। चल। ए जुगनू भाई, जुगनू, ए जुगनू। का भैया? को मर्दवा घर में घुसरा है, इतनी गर्मी पड़त है, देखा था मनई आवत जातन, गर्मी में एकदम तबाह भएन। लावा चंदा दा, चली शरबत उरबत पिया जाए रास्ते में। ले, 100 रुपया चंदा हमहू से ले ले। चला बता, पुण्य के काम करी, चलबे? चला। आवा। ए चाचा, चाचा हो, चाचा। का रे लड़को? ए चाचा, हमने दान पुण्य करे चाहती, कुछ चंदा देबे? कैसन दान पुण्य करे चाहत है यार? गर्मी बहुत ज्यादा पड़त है चाचा, मनई कुल रोडे पे चलत हन, बेचारे भूखे पियासल हन। हमने सोचत ही कत्तो कैंप लगाई के उन्हन लोग के ठंडा शरबत पानी पियाई। अरे सारे, ऐसे बढ़िया कवन काम हो, हला ला तुरंत देत है 100 रुपया, जा। ठीक चाचा। पियावा सब है। हे झिंगन। का? हे पैसा पकड़ त बर्फ के सिल्ली लेके आ बड़की, जुगनू ते पैसा पकड़, गिलास ले ले, दूध लेके आ। हम जाती टेंट हाउस पर से बर्तन लेके आवत है। ठीक बाटे। ई तो साला इतना कम पैसा रहा, टेंट वाला बर्तनवे ना दे, सब का करी हम? हला मर्दवा अपन पैसा पकड़ा, इतने में दूधवा ना मिलत रहा, गिलास कहाँ से लेके आई? हाँ? हे अपन पैसा पकड़ा भैया, इतने पैसा में बर्फ के सिल्ली ना मिली। तब का कहिए यार, हमने पुण्य के काम करवइया यहाँ आवा। अच्छा, एक चीज हो झिंगन, हमने कौनो गलती ना है भैया, हमने पुण्य के काम करे ही चाहत रहे। एको पैसा क हमने गलती ना भैया। सही हो। का रे तोने सरबतवा ना बांटत है का? का बताई चाचा, 400 रुपया जुट पाए रहा, न टेंटे बर्तन उतने मिल पावत रहा, न दूध मिल पावत रहा, न बर्फ सिल्ली मिल पावत रहा। हम लोग थक गए, कहे लावा एक खंबा हमने पी लेल जाए। ओहो सरऊ, खंबा पिए बदे पैसा जुटा लेत गया और चंदा जुटा ले होता, सब में पियावे बदे। बिहान जुटाई चाचा, 400 जुट पाए रहा, हमने कहे लावा अपने मार लेल जाए। चूतिया सारे दारू के पीछे। बैठा एक पैक कहूँ ले ले, बैठा एक गिलास बा। ला दे दे तब। ले। इहो तो सेवा है जनता के। जनता के सेवा करत है। अरे सरवा ई कवन हमरे पीछे लग गए, एक तो इतना पैसा ले आई, हे भगवान, कैसो हमरे घरे पहुँचा दा। हे, चुपचाप जौन कुछ ले कुल हमें दे दे। भैया कुछ ना ले, हमें जाए दा घरे। झोला में जौन ले हमें दे दे, तुरंत गोली मारब अबे हम। अरे भैया, हम तुम्हें देख के खुदे डर की मारी मूत दे हई भैया, हमरे बहुत तेज मुतवास लागो, खाली 1 मिनट हमें मूत लेवे दा। जल्दी से मूत के झोला दे हमें। ठीक भैया। जल्दी से आओ। पेशाब करे के बहाने तो आइए, पहले 100 नंबर पे फोन लगा के अपन जान बचाई। हेलो, हाँ साहब, हम पैसा लेके घरे अपने जात रहे, हमरे पीछे एक ठे बदमाश लग गया हो, कहा तो पैसा दे, नहीं तोके जान से मार नाई। साहब, हम तो ई ना जानत हई कहाँ पहुँचा हई, तोहें लाइव लोकेशन भेजत हई। ठीक हो साहब। का रे पेशाब करते, का करते? 1 घंटा जल्दी से आ, मारा भी चिथरा हो जावे बस, तू नहीं तो। का करते रे? कुछ ना। चल पैसा दे, चल, चल दे, दे। अरे साला पुलिस आ गई। तोके बदमाश जान से मारत बा। साहब ये रहा। चल अपन झोला उठा, तुरंत घरे भाग, बदमाश भाग के बाप। अरे साहब, हमें घरा पहुँचा दा, बदमाशवा कौनो भरोसा ना, फिर हमरे पिछवा आई, यही हमरे बहिन के शादी परा साहब, बहुत रुपया ले आई, घरा पहुँचा दा हमें। चल गाड़ी बैठ। बस साहब, हमार घर आइए, मैं ही छोड़ दा। चल उतरियो। ओ साहब, कैसे हमरे लड़का के पकड़ के लावत है यार? अरे चाचा, इन्हें पकड़ के ना लेके आवत ही। इन बैंक में गए रहन पैसा निकाले, ढेर के पैसा निकाल ले रहन। कहते साहब, हमरे बहिन के बियाह पड़ल बा, हमरे पीछे डाकू पड़ल बा, हमार जान बचाए के हमरे घरे छोड़ दे। अरे साहब, उ डाकू ना रहा। तब का रहा? हमार दोस्त रहा, देखत है कितना तेज घाम रहा, हम घामे मार ना पावत रहे। हमहू गए 100 नंबर पे फोन लगाए, लाइके हमें घरे तक हमरे छोड़ देहा। सरऊ पुलिस गुमराह करत है ना, कोनो केस में अगर हम तोहे पाई अब नहीं, इतना मारब तोहर गांड लाल हो जाई। चल सारे घरे भी। अरे सोनू भैया, कहाँ जात है यार? अरे तनी जात रहे बाजारे जुगनू। अरे कुछ सुने है? का भाई, का सुने है? झिंगना दू चक्का खरीदेस है। दू चक्का खरीदेस है? हाँ। अबे ओकरे चलाऊ ना हो, दू चक्का का करी सारा? हम्मा ना पता का करी, अपने बाबू जिद करे रहा, ओकर बाबू आज ओके दबाए ना है। बैक सारे। अरे सही कहा थी यार। रुक, अच्छा देखी। ए झिंगन, झिंगन, ए झिंगना। का चिल्लात है? तै दू चक्का खरीदे है? हाँ। कहाँ बा? अँखिया फूटल सुझात ना बा, हाथी ऐसे कान खड़ी हो। का रे सारे पागल, जब तोरे बहिन चलावे ना आवत तो कौन जरूरी है तू खरीदे रे गाड़ी? का गड़िया मा छुअत है रे, हम धीरे धीरे अपन सीखब ने। तनकी चाबी लेके आओ, अच्छा हम बाजारे जाब। चाबी भैया दोस्ती ना बा, हाथ जोड़त हई। अरे साले झिंगना तो हमार पक्का दोस्त है, दे दे। अब लइया बा लड़ा भिड़ा तोड़ ताड़ ले कई बा खड़ी कर देबे। झिंगना साले तोर नुकसान हमार नुकसान, तै हमार जान है, अगर तोके कुछ होइया, तोरे गाड़ी कुछ होइया, तो हम जी ना पाई साले। रुका, अच्छा लेके आवत हई। लेके आओ। तू चलो बजरिया? नहीं, हम ना जाब। चल ठीक है, मत जो। हला। ठीक, आवत ही आधा घंटा में। ठीक, आवा। को हमार गड़िया के लेगे? झिंगना, ए झिंगना। का बाबू? का रे सारे, गड़िया कहाँ गए? गड़िया बाबू सोनू मांग के लइ गए ना, बजारे गए ना, अब्बे आवत हैं लइके। का रे सारे, नइये गाड़ी तैं सोनू के दे दे, अब तोड़ ताड़ के लायक सरऊ खड़ी कइ देइहैं, तब का करबे? अरे बाबू, अइसन बात ना, हमार पक्का दोस्त है, ओकरे में हमार जान बसत है, हमरे में ओकर जान बसत है। बसाव सारे। हमार गड़िया का भाई कहीं पैदल आवत है? अबे झिंगना, देख तैं हमार जिगरी दोस्त है, तोरे बिना हम रह ना पाई साले। तो गड़िया का भा भैया, गड़िया बतावा, हम मानत हई जिगरी दोस्त हई। अगर तोरे सारे कुछ होइ जात, तबहिन गाड़ी चलावे ना जनते, हम जी नहीं पाइत, यही मारे हम गड़िया बेचे गए रहे। का रे सारे, नइये गाड़ी तैं हमार लइ जा बेच दे। अरे चाचा, हमार इतना पक्का दोस्त है, अगर सारा मर गया तो जाना हमहू मर गए, हम जी ना पाइत, यही मारे हम बेचे हैं चाचा। जाओ कुत्ता और दोस्ती कर, सरऊ जिगरी दोस्त बनाए रहेन, बेचवा देहेन हमार गाड़ी।